फोन आ रहा और हमार बूढ़ा बहुत बीमार हैं और कहत रहन अपने भाई से 10,000 रुपया मांग ला। ठीक बा। देबा भैया? ठीक बा। और भैया जब से आई है ना भौजी हमसे इतना पटियैती करत है ना, अब हमार रहे के मन नाई कहत या। जब कुछ होए है, अबे हम आवत रहे अपने घरे बतियात है, कहतिन कहाँ तू फोने में लगी रहत हो, जवन हो गए हमेशा हमेशा, चला गोबर पथवाई ला, बर्तन माज ला। अच्छा भैया, 4 दिन भी ना आई है, जरूरी भी इतना कुल काम करवाऊ हमसे? ई ना, इतना दिन वो ना करत ना, 4 दिन तोहार वो पटियैती करत हैं। ऐसे पटियैती हमसे करत है, हम काउ करी? हमरा माँ जिगरा एकदम उबियाई के, अब हम चले जाई का? ऐसे ऐसे हमका कहत ही ना, हम काउ कही? कैसे उनकर हिम्मत परी तोहाँ इतना कहे के? चला चलत है ना। चला, चला, चला। आवा। अब बतिया ली का कहत है। बहनिया, तो हर जो बहन से बतिया ले, बतावत है। हाँ भैया, बतिया ले। बतियावत है ना, बतावत है, चल तो यहाँ से। रिनवा कहाँ बाहर है? बाहरे आओ, चल बाहरे निकल, कहाँ बाहर है तो ना दिखात है। का हवन? चुप! इते काव कहे है? हम का कहे? कुछ तो ना कहे तोरा बिट्टी के। तोसे हम जाने चाहत है, 4 दिन भी ना आए, बात का कहे ओके तय? हम कुछ ना कहे। कुछ ना कहे, बिना कहे हमसे आए कहत रहे। ओकर झगड़ा लगावन जानत है ना, भैया भौजी में कब फूट ना के, उनके साथ फर्की फरका कह दे, ये कुल करता नहीं, ई बिना ठेकान ससुरे ना लगा है, ई बिना कूद कहे ना भी, ये कुल मुरा मार फाना बिना। का कहे, चट्टी बर्तन धोए कहे है, वो भारी पर जा, हाँ, देखा, अरे ये कोने तेरे मोबाइल में घुसी है। इतना दिन करत हो, 4 दिन और कई लेबू, छोट हो जाबू। 4 दिन अच्छा महीना हो जात गते गते। 6 महीना हो जाता। हाँ, 4 महीना है। जा करा तू, तोर बहिन करे, हम काहे करी? बैठा के तू खियावत, हम नाहीं खियावत है। सारे दिन वो चली जाए तो उसे झगड़ा फाने हो। झगड़ा काहे ना फाना? ए माई रे। का? अब ये हमार ना नैहरे रहे के मन नाहीं चाहता। अब आई गई भले ना, अब दोबारा ना आए। अब बताओ, आ 4 दिन अभी ना आई है, हम काम ना, अब काम करी, काम करे भी ना आई है, बहन बिटिया के सब नैहरे आवत ही। का है बिटिया, कुछ काम कर लेबो तो का हो जाए, छोट हो जाबो। अरे अम्मी जान तो हमार सास इतना बीमार है, फोन आई है, अब मतलब, मेरे बिट्टू पापा कहे ना कि अपने भैया से 10,000 रुपया मांग ला। अबे भौजी जनही तो और जर जाइए, और ओकरे बाद जवन हो गई, अब फोने में बतियात हन, हमें कहत हन दिन भर तू कहाँ फोने में लगी रहा, तू कैसी बतियात हऊ, मार कर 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 कही ना। माई भैया धीरे से कहे, "भैया हमें 10,000 रुपये दे दे, बूढ़ा हमार बीमार है।" भैया कहेन, "ठीक बहनी, हम तोका पैसा देबे, काहे ना देबे।" और अम्मी अब भैया लौट आयन, बाजारे जात रहन, अब सामानियो नाहीं लियाए हन, अब देख भौजी झगड़ा हो जाए। मार डकाव डकाव कहत रही हैं। पता नहीं, भैया कहे ना कि तू जा, हम बिनसी बतियात है, अब काऊ कही हम। सुना बिटिया, हम कुछ ना जाए, जदि रहा तदि करा खा जा, ई जनते हो बाप हइये नाहीं ने, बाटन भाई भौजाई भरोसा, जब भाई भौजाई भरोसा बा तो भाई ऐसे करे के पड़ी बिटिया, अपन जा करा खा रहा 2 दिन जदि रहे को। वो तो सही बात है माई, लेकिन अब भौजाई हैं, सोचे चाहे अकेले ननद है, इनका कुछ कही न, लेकिन यह सभी हमका ऐसे ऐसे कह देती। आज का केहू अकेला दुकेला नाहीं देखा, जे 10 ठे ननद है, वो कितना इज्जत हो, जे अकेले हो के, जे खटे वही की इज्जत बा, जे ना खटे ओकर इज्जत नाहीं है, समझो? तो तू आई हो, जदि रात दिन ए माई, हम ई सब परपंच में पड़बे न करब। हम जैसे आई है, 4 दिन रह लिए, हम ई जानत है कि हमरे घटे बढ़े तू हमरे लिए का कह सकत हूँ। जब बाबू होते न, तब मरो जोर रहा, कही सुनित। आज तो हूँ, अगर हमरे पीछे लड़बू, दू ठे तोहार जौन बेटवा पतोह है, न पूछी त का करबू तू? हम बिटिया पाछे लड़ाई न करब। हाँ। हम जानत है ना, हमें बेटवे के सहारे रहे के बा, तो हम बिटिया पाछे लड़ाई हमरे सब पीछे जिन तू लड़ाई करा, हम सब जवन हो गई, हम चली जाबे खुदे, हम खुदे नहीं आइब। बस मऊ का से बेटी। तोहरे नाते सिर्फ आई था कि भाई हमार महतारी बाटे, नहीं तो उनकर मुँह देखे हम नहीं आई। बिट्टी, यहाँ आओ। जा, जा, भैया बुलावा। आवत है भैया, माई भैया बुलावत है। हाँ, जा भैया, तो बुलावत है, जा। हम तो सोचत है तू चला। नहीं, तू जा भैया के लगे, जा भैया से सुन ले। काहे कुछ तो है भैया, काहे हन, काहू के लगे ना जाबू? ना, अरे हमें कैसे का कही है? तब चल तू हमरे संग। चल, चल, अच्छा, चल। आवा। हमार बेटवा में कुछ नहीं कहते हैं। आवा माई। चल। आवा। हमरे डर लागत है, हम भैया लौट चला आए ना, भौजी सामान न पाए, झगड़ा करे। हाँ, चलो। हाँ माई, का भैया? का करे माई से बताए दे। हाँ भैया, माई आओ या भैया हन। का भैया? का करे माई से बताए दो। बस थोड़ा सा बताए भैया, कुछ बताए ना। कोनो बात रही का भैया? देखा से नंदे भौजाई में बहुत झगड़ा चलत बाटे है। तेका थोड़ा समझा बुझाई दे बेटवा। कर दिन बिने आई हैं, तिन्हें परेशान करत हैं, जुआन मान करे, अपन चली आई हैं इन्हें। अब बेटवा तू समझाए, वो समझे, उनके खुदे दिमाग लगावे चाहे, कैसे हमें रहे चाहे हैं। उनहु जात हुई अपने नैहरवा तो उनहु संगे इसे होत है। वही बोला के समझाए है, चार दिने बाद चली जाए हैं, का करे झूठे परेशान करत हो। सही बात, अच्छा है बेटवा तो। रुक बिट्टी, बैठ जाए तब बतलाई। बैठा भैया, बैठ जो माई। बैठ, बैठ, तहूँ बैठ। का बैठी? काउ कहिन भैया, तब तू कहा हा का? है ना, कुछ ना कही ते झूठे क्या? बिट्टी ते परेशान जिन हो, जौन पैसा कौड़ी चाहे बताए, हम कुल देब, ते जो टेंशन जिन। देखो, हमार बेटवा ऐसन बात तोहन मेहरारू से बताए ना होई है, बाकी तोहन पैसा अरे माई, भाई दिल भाइये के रहत है। जितना भाई हमार दुख दर्द समझे ना, उतना भौजाई का समझी, दूसरे घरे से आई है ना। और काश ये चीजिया उनके भौजी के संगा होए, उनके नैहरन, तब भौजी के पता चले कि कैसन होत है नंदे के और भौजाई के प्यार। अब देखा, जितना भाई हमार समझत है, उतना वो का समझी? चला, अच्छी बात बाटे, समझे क्या हमें करे है। जब तुहें चाहे बताओ, उनसे कुछ जिन करो। ठीक बा भैया, अगर माई ये बात अगर हमारे ससुरे में सास ननद जान जाई, मैं कितनी बड़ी ताना मारी है कि इनका भौजैया ऐसे कहत रही। मरबे करी है। जाए द, हमरे नाते कुछ भैया कहा हुआ जिन, उनका जाए द, हम काले बोलाई चली जाबे। ठीक है। परेशान जिन हो तू। चला तो जवन चाहे बताओ। ठीक भैया। भैया जाए काके साड़ी उड़ी देवाई दे इनका। चला ठीक, हाँ, चल, चल। चला देवाई दे। ठीक भैया। जाए काके साड़ी ले ली। चला आवत है। बतावा, हमरे बाप नाहीं, हमरे भाई कितना बड़ा दिल बाटे, काश ऐसन भौजाई मिली होतीन। लेकिन भौजाई हमार बतावा, हमरे खिलाफ इतना भड़कत यही। अब अगर जान जाई कि इनकर भाई इनके पैसा देबिन तैयार हैं, तब तो हमार भौजाई हमें लागत न एको घंटा न हमें यहीं रहाई दे, दसों मिनट न रहाई दे। लेकिन जब हमार महतारी भाई देत हन, हम ले, भौजाई से का मतलब, दूसरे घरे से आई हैं भाई हो, जैसे हमरे संगे प्रेम भाव रखी, वैसे हम और रखा। यहीं बैठे रहन, कहाँ गएन हैं? इतना टाइम में तड़केन भड़केन हैं, अबहीं पता न कहाँ गायब होइ गएन। चली देखी त कहाँ इनका सब भाई बहनी खिचड़ी पकाता। इनके जनी आई हैं न, उते और हमरे घरे में आग लगाए हैं। भगवान करे ऐसे केहू के ननद ना हुई, जानू, मारत नहीं जब मुछ देते हमरे में से। कहो, कहाँ से आवत है, का लेहे है? साड़ी बिट्टी जाए काल ना। साड़ी? उन्हें बिना साड़ी और हम जाए थे तो हमें बिना साड़ी तोहर नाई मिले तो ना जो हाथ तोहर सबे के। नाई, काल जाए बिट्टी, मैं साड़ी लिया है। साड़ी लिया है, हम जाए थे तो हमें ना लेता कि हाँ तो हम बिना साड़ी ले ले और उन्हें बिना साड़ी देखी कैसन है। अरे राम रे, और हमें बिना? रोज किच किच फाने है, का करे? का किच किच फाने है? नाई, साड़ी फाड़ी ना देवाई, हम अपना पहिरब। नहीं, नहीं, दे, दे, दे। नहीं ना, कैसे देब? खरीद के लिया है तो तू धर। दे, हट। ना, तू दे ना है, साड़ी देवाई उन्हें बतावा तू अपने भाई बाप से जाके दे ना। हमार भाई बाप का देख खटत तोहार जाए भाई बाप से मांगे भी ना। भाई बाप, अपने भाई बाप तू कह दे। चला ठीक बाटे, हम भाई बापे से लेब ना, पर तोहार भाई बहन के दुनो जने के मजा से खाओ, भूखा रह जाए। बड़ी बिदाई वाली साड़ी वो ले चली है ने।